सूती हैं, बताओ भला, हैं? गोबर पाती हैं, 10 बज गया, अबे इनके उठे के बेरिया नहीं भई। सलोनी, ए सलोनी बिटिया। का अम्मा, हमका जब देखो जब परेशान करे रहत हो, हमका सोवे दियो। अरे बहिनी उठी जाओ, 10 बज गए बिटिया, 10। अरे अम्मा हमका सोवे दियो, अब ठंडी है, हम ना उठबै। बच्ची नान के लड़िका नाही, बड़ी सयानी होई गई, उठी जाओ अब। असा तुम्हार बियाह तय होई जाए, यही तना ससुरे में करिहौ जाए। का आए, सलोनी नहीं उठी रही का? देख नहीं लेतू, तहिनन से गोहराई त नहीं उठती, यह लापरवाही है इनके। अरे सोए लिए दिया बिटिया, आए नैहरियन में तो ई सुख है, ससुरे जाई काल से तो उ खुदे बिचारी जौन है कि जिम्मेदारी समझे लागी। अरे बुढ़ऊ, है तो हम कही तो आज मान लियो नैहरे में है, अब 10 बजे उठी ती सोए के, यह आदत परे रही, काल ससुरे मान लियो बियाह शादी होई तो यही तना करिहे जाए हुआँ, हैं? कम से कम टाइम से सुबेरे उठे का आदत डाल लिए तो कम से कम टाइम से हुआँ आदत परी रही, नहीं वरहन रोजे आई। बिटिया, ए सलोनी, तोहार बप्पा गोहरावत है। बिटिया, नाश्ता न बनइहू अपने बप्पा की ताई आज? ये बप्पा, बहुत अच्छी अच्छी नींद आवत रही, जगाई दिया तुम। अरे बिटिया, काल तो अपने बप्पा की ताई आलू की पूड़ी बनाए के खवाए रहे, आज का बनाए के खवाइहो? हैं, नीक नीक आइटम जय दिन हो, जय दिन बनाए बनाए खवाए दियावा करब। नहीं असा तुम्हारे लिए लड़का देख रहन, बियाह कर दियाबे छुट्टी। हे बप्पा, हम बियाह वियाह न करबे, जान लिहा, हम तुम्हरे लगे रहबे, अउ हम अपनी अम्मा के लगे रहबे। अरे बिटिया, नैहर में बैठे बसर है कहू का, हैं? चलो अच्छा जाओ, मुँह धोया जाए, देख हम चाह चढ़ाए आए ना, तो बनाए दे पराठा सराठा, खाई लियो चाह पराठा। बिटिया बड़ी होई गई, 20-21 साल की होई गई, अब समझदारी दिखावा करो, थोड़ा गंभीर रहावा करो, हैं? नानी का बिटिया थोड़े आई हो अब। जाए तो अम्मा, हम मंजन करके आई थे, फिर हम बनाए दियाबे बप्पा की ताई पराठा। जाओ अच्छा बनाए दियो। चलो अब बिटिया बना के लाई पराठा, तोहूँ चाय पराठा खाई लिया, हमहूँ फिर अपने अपने काम पर निखरी, हमहूँ जाई खेतन में यहाँ हरियरी हरियरी ले, बिटिया रही घर में अपन पढ़ाई वढ़ाई करा करी, तुमहूँ जाओ अपन जौन है चले जाओ बाजारे साग सब्जी ले आओ। आओ साढ़ू भाई आओ, कैसे आज हमरे गाँव भुलाए गए बहुत दिन बाद ही? आओ जीजा, बहिनी वहिनी हमार ठीक है? हाँ बहिन ठीक, सबको ठीक है, टेंशन न लियो। बस यहाँ न है, जौन है कि रिश्ता लइके आन है, यहाँ जौन हमारे साथे लड़का है, यही खातिन, अपने सलोनी खातिन लइके आए न। अरे दादा, असवई ढूंढते रहन कि अपनी सलोनी का केहू मिल जाए तो अपन जौन है कि तय तवारा करके अपन विदा विदाई कर दई। आखिर 21-22 साल की होई रही, अब इत्तेफाक से चला तुम आई नहीं गए, हम कहवावे रहन तुमसे फोन करके कि कहूँ लड़का हुआ तो बताए। हाँ देख लियो भाई, जौन है सामने है, पढ़े लिखे हैं, अपन जौन है खेती बाड़ी घर दुआर बना है, नौकरी करत ही दिल्ली में यहाँ। अब देख लियो तुमका जौन अपन हिसाब से, अपने हिसाब से पूछ पाछ लियो। अरे भैया साढ़ू भाई, जब तुम्हारे हिसाब से ठीक है तो हमारे हिसाब से ठीक है, एमा का पूछे पछवारे। बुलाए लियो सलोनी बिटिया का, यहाँ देख लियो यहू अपन। कहे हो जगदीश, जौं पूछे पछवारे को है तुमहू बातचीत कर लियो। हाँ ठीक है, बुला लो। हम लइके आए थे बिटिया का यहाँ तनी। भैया देखो, देनी लेनी कौनो मांग हो, जांच हुए तो बताई दियो। काहे से भैया, असा पैसा तो है नहीं ना, लेकिन मांग जांच के अपन खेत में तो गहने रख के अपन काम चलाई दिया। हमारी मांग जांच कोई नहीं, बस लड़की अपना ठीक ठाक होनी चाहिए। और हमारी एक माँ है, एक बहन है, अच्छे से घर द्वार संभालने आना चाहिए बस, और कुछ नहीं। मांग जांच साढ़ू भाई कुछ नहीं इनके, बस बिटिया अपन अपन घर संभाल लिए इनके बस। अरे भैया, अत्यंत हमार बिटिया ठीक है, अपन घर द्वार संभाल लई, सहूर सलीका के महतारी खाना बनावे, डेलवा टोकनी हर चीज सिखाए, खेते में ही अपन लगवही निर्वही सब चीज आवत वही का। दे दे बिटिया, चाय दे दे। मौसा नमस्ते। नमस्ते सलोनी बिटिया, नमस्ते। बिटिया तुम्हारी खातिर बियाहे का रिश्ता लइके आन, देखा मैं बगल में जौन बैठी जगदीश इनका नाम है, ठीक ठाक है देखा माँ, और जौन पूछे पछवारे को तुमका सबका पूछ पछवा लियो। अरे नहीं मौसा, जौन आप लोगन का ठीक लागी, हम का कही। भैया आपका जौन हमारी लड़की से पूछे पछवारे को पूछ पछवा लियो, नहीं आपका तो अपनी अम्मा कहियाँ, बहिन लोग कहियाँ लइके आवे के चाहत रहा। नहीं नहीं, ऐसी कोई बात नहीं, हम देखेंगे तो हमारी पसंद से शादी होगी, हमें भी लड़की पसंद है। तो ठीक है साढ़ू भाई, भाई जब अपन बनता बने अपन बिचरवाए के अपन शादी ब्याह कई दीन जाए, हमहू के यहाँ इंतजार रहा कि यहाँ तक का इनका ब्याह हो ही जाता है। बिटिया, जा भीतरे अपन जौन है पकौड़ी अकौड़ी बनाई लिया जाए। नहीं नहीं, पकौड़ी अकौड़ी हमें नहीं खाना, अब हम लोग को चलना है। अच्छा भैया, चाह तो पी लिया जा। हमार सलोनी बिटिया चाह बहुत अच्छी बनावत, अदरक अदरक डार के। चलो फिर साढ़ू भाई चला जाए अपन, जौं है आगे भी बात बतकही फोन पर होई जाई। हे अम्मा, तनी जल्दी असवा हमार बियाह काहे तय करत है? साल दुई साल और खेल खाए लई त। अरे बिटिया, बहुत खेल खाए ली है, 21-22 साल के तुम्हारी उम्र होई गई, आ फिर टोला मोहल्ला हियाँ ताना बाना मारे लागत कि बिटिया बैठाए सयानी। एक तो तुम्हार ऐसन शरीर अतनी निखरी है कि जौन है कि शर्म आवत है, और दुबरी पतरी हुआ तो फिर भी तुम्हार उम्र ना जानी पड़े। ए अम्मा, का कहत अपनी बिटिया कही भी कहत देखो। नाही बिटिया, उम्र के हिसाब से 21-22 साल में बियाह कर दिए के चाही। अरे बिटिया, गावत जा, तो भौजी आई है। परछ लियो हो दुलहिन धीरे धीरे, परछन कौनी करी सासू सुहागिन, परछी लिया हो अम्मा धीरे धीरे, परछी लिया हो बूढ़ा धीरे धीरे, परछी लिया हो दुलहिन धीरे धीरे। चल पतोहिया चल भीतरे आराम कर, चल। चल बिटिया ले सूप ऊप लइ ले, आ चल भौजी कहिया कहि दे आराम करे, फिर थोड़ी देर मा पैलगना वैलगना करावा जाई। का अम्मा भौजी भौजी लगाए हो, हमसे छोटी आही। अरे तो बिटिया पद मा तो भौजी आबे करे, चाहे भले छोटी आए, तोर अकेल भाई है, भौजी ना कही है। अरे अम्मा आजकल तो सब नाव लइके कहत, हम तो सलोनी कहबै। सलोनी ना कहे बच्ची, भौजी कहे, तोहार भौजी आए, छोटी है तो का भवा। सब जनी भौजी भौजी लगा, जाए जाए हम। रस्म रिवाज होइ जाए, हम जाए जाए अपने ससुरे, हमार तो कौनो कदर ही नहीं, जब से नई की दुलहिनी आइ गई इनके घर मा। और रोज पतोहिए पतोहिया होई, बिटिया तो याद ही ना आई हमरी अम्मा का। देख लिया तोहार बिटिया बच्ची बहिनन से चिढ़े लागी। अरे वही का तो चिढ़ा का मैं आए। चल बहिनीवा नाश्ता पानी ती कर ले चले, तोहूँ आखिर बिदा बिदाई लिया है। हाँ कही तरहन जगदीश हमका छोड़ अउती तई पुल लिए। चल हम छोड़वाइ देई था। अबे आराम कर लिए घंटा 2 घंटा जगदीश, फिर छोड़वाइ देई था। ला सलोनी का अम्मा, चाह बनी गए हुआ है तब। हाँ बिटिया रहत रही, ई खटिया में पहुड़ी रहत रही, आज बड़ी याद ही आई रही काल जब से ससुरे बिदा होई गए। का सलोनी के बाबू, लियो चाह पी लियो, मारी उदास हो। सलोनी बिटिया का जानो बड़ी याद आए रही। अरे याद ना आई, रोज अपनी बिटिया के ही ठे जगाई त रहना, अब आज हमार बिटिया नहीं तो याद ना आई। चला कौनो बात नहीं, दो चार रोज बाद यहाँ पठौनी करवाई लाए अपनी बिटिया का, अब की करवाई लउबे त पूस ऊस मनाई ले अपना एक आध महीना तो पठौबे। याद तो हमहू का बहुत आवत, लेकिन का करी ससुरार या जाग तो परबई करी बिटिया का। का करत हो तोहार पतोहिया? कुछ नहीं, बस वह पहले उठी रसोई का खीर वीर बनावत रही। हमारी पतोह का तो हाले न पूछब, देखी तोहारी कौन किन कथा करके देखावत है। सासू मम्मी खीर लियो। सासू मम्मी नंदरानी कहाँ गई? उनहुन के हिस्सा खीर लावा रहे। होई जहाँ होई, का करे के पतोहिया, आउबे करी, खाबे करी, कहूँ अपनी सहेली सखियन खिया बैठ होई। आखिर वहू कहिया एक दुइ रोज बाद जाए के अपने ससुरी, हाँ, बोली बतलाई लिए। हाँ, हाँ, अम्मा, तुम तो चाहत हुए हो कि हमारी बिटिया जल्दी ससुरे चली जाए। अब हम आए गए तुम्हारी पतोहिया ना, तो बिटियन का ख्याल नहीं तुमका। अरे नहीं सासू मम्मी, कहे कोई मतलब नहीं रहा दीदी, तुम तो हमसे पिटी पिटी बोले ना ज्यादा। ले, हमारी पतोहिया तोरे खातिन जौन खीर बनाइस, खाई ले आए। अरे भौजी, अपने मइके से का का लाई, गहना जेवर का का पाई, तो देखौबे नहीं भई। अब बहिने चली आए रे, बहिने पूछब जाचब, ई सब जरूरी है, हैं? तुम का लाई अपने ससुरे से, अपनी भौजाई का देखाए अबे तक का? अरे नहीं सासू मम्मी, ऐसी कौनो बात नहीं, देखाई देबे आराम से। आप इनका डांटो ना दीदी का। वाह अम्मा वाह, ताली बजावे वाला काम करे तुम तो, हमार बेइज्जती करके अपनी पतवाह के सामने। वाह, पतवाह आए गए नहीं तो कि गिरगिट की तरह रंग बदले लागे तो हूँ। हम जाए तो ही लगे, ई ना खीर, ही लगे बैग उठाई चली जाई अपने ससुरे। हाँ, अपनी पतोहिया का लेके चाटो अब तुम। हे दीदी हे, हम ना जाए द्याबै। अब हमें साथे तुमका रहे के पड़ी, इतनी जल्दी कैसे चली जाई हम? कम से कम दुबारा चाला पठौनी होई जाए, जब हम चली जावे पाए मइके तो जायो। तुम्हारा मइका है, तुम्हारा नैहर हुआ है, केहू दो बात सासू मम्मी कह दिन तो एका बुरा नहीं माना जा दीदी हो। छोड़ो उधर हमका। नाही दीदी, हम छोड़बे ना, तुमका हियाँ रहे के पड़ी हमरे साथे, हमका अकेले रहबे। अरे मान जा, जब हमारी पतोहिया इतना रोआ करतो नहीं तो का कहूँ नहीं ना जाई, जान लिही सु। अरे मान जा रे चमेलिया। चलो ठीक है, इतना सब जनी कहते हो तो माने जाइत। अरे नंदा, यही नंदन का तो नखरा रहता ही। चलो दीदी, अपने हाथ से बढ़िया अच्छे से खीर बनाए ना, खा के बताओ कैसी बनी। कैसी बनी होई? हमसे नीक थोड़े घर में को खीर सेवई बनाई पावत है। सदा सदा हमरे पापा जौन है हमारे हाथे खात रहे, हमें भैया, और जौन है हमारी अम्मा, हमरे हाथे पसंद करत सब कहू। कौनो बात नहीं दीदी, आप हमारे हाथे का खाए के देखो एक बार। जा रे पतोहिया, जा, तोरे ज्यादा हाथ पैर के जरूरत नहीं तुमका। नंदन भाभी नैया कब पटी है कि पटबाई करी? अरे काकी, तुम नहीं जानतो, जौने रोज से भौजी आई हैं, अबे अम्मा मजाल हमका तिनको दुलार करिन हुई, ले पतवाह, ले पतवाह, ले पतवाह। अब तुम ससुरे वाली होई रही हो, तुमका का दुलार करी, नानी का बिटिया आई हो? जब दुलार करे के रहा तब करी भाया ना। अब हमार पतोहिया आए गए, वो काम धंधा करी, सब कुछ करी, वही का प्यार दुलार दिया कि तुमका, तुम अपने ससुरे में अपनी सास से न लियो जाए प्यार दुलार। ठीक है, हम यही लग्गन जाइत है, तुम जौने रोज से आए न भैया का बियाह है ना, वही रोज से, वही रोज से हमका भगावे में लागी है। लियो बच्ची, तुम्हार बिटिया तो गुस्साई गई, गुस्साई दिया का करे? अरे बहिनी, चाहे जौन करो, बिटिया बिटिया होई है, पतवाह थोड़े तुम्हारा साथ दिया है। हाँ, बिटियन के दुलार प्यार दूसरे ही रहा था। बिचारी का जौन है कि दिल टूटी, हैं, पतोहिया का मान जान ज्यादा ही करे लागी है कालिन से, तो कही तो है ये बिचारी, खराब तो लगबे करी। जाए, जाए अम्मा, करो, लियो, चाटा वही अपनी पतवाह का लइके, जाए, जाए। आ तुम्हार बिटिया तोहरे घरे ना आई, तरस जइहा बिटिया का। अरे बहिनी, ये तो सही में चल दी से रोआ के लिए अपनी बिटिया का नहीं चली जाई। अरे जाए दिया ससुरी कहिया, चली जाई, बस दुई रोज में देखे फिर ठाड़ी होई है। ठीक है अम्मा, अब की तरस जइहा तुमहू अपनी बिटिया का, हम जाए, जाए। बहिनी, या तो सही में चली गई रे। चली बहिनी, हमहू चली अपने घरे, तुम्हार बिटिया तो आजे खइहस मचाए दिहिस। गई हैं 8-10 रोज कहीं, अब देखा कहीं लौटती हैं। कही रे, तो गए रहा 8-10 रोज खातिन हम जाए थे अपने भाई का बियाह में, अतनी जल्दी कैसे लौटी आई? लौटी आई, तुमसे मतलब? अब हम कबो जिंदगी में नैहरे न जाब। जब से भौजइया आई गई, हमका तो कहू पूछतारे नहीं न। हमारी महतारी धई धई गुर्रात वही मा। वह तो हुवइन करहा एक ना एक रोज। अच्छा ठीक है, तुम ज्यादा दांते ना काढ़ो, का बनायो? दाल भात बनाए, लेकिन तोरी खातिर नहीं बचा। जौन एक थरिया में खाए रहन, बस यह है। अब यह हम जुठारी डारा, बस यतने बनउबे भएन न है। हम कहन का करे, ना बासी बचे, ना कुत्ता खाए। का रे, तोरी भौजाई खाना का नहीं पूछिस का? हम खाबे नहीं भएन, बना के तो धरिस रहा खीर वीर। ले अच्छा, हमार जूठ खाए के हो तो खाए ले। हम ना खाबे तोहार जूठ ऊठ। काहे? बियाहे में यहाँ 4-5 रोज बियाहे के बाद ही हमरे तो बड़ा शौक से हमार जूठ खाइस, अब नहीं खाई सकत है। हमसे ज्यादा ना उल्टा सीधा बतलाओ ना, बियाह के बात अलग रही, जब नवा नवा मामिला रहा, अब थोड़े खाए लेब। अब महतरिया हम तरसाई दियाबे, तब्बे नैहरे जाबे। जाबे न कर, देख तोहिका को बोलाव, तोहिका को बोलउबे न करी, अब देख लिहिस। तोर भौजाई का सब माया पीरा करिहैं कि तोहिका? चला, अब सब काम करके फुर्सत पाइन, थोड़ा आराम कर लई। अरे पतोहिया, तो बैठी है, हम तोहिका हुआँ घर में ढूंढे से रहन। अरे सासू मम्मी, हम कहन ला थोड़ा सौताए लई, काम धंधा करके अब फुर्सत ही पावा है। अरे हमारी पतोहिया इतना बढ़िया काम करत कि हम एकदम मन खुश होइ जास। जौनी रोज से हमार पतोहिया आई, आज तक का हमका कुछ मरजाल करे के परा हुआ। हमें ध्यान नहीं सासू मम्मी, माफ करेउ, आप खड़ी हम बैठी रहे ना, अब ध्यान आवा तो उतारा। पतोहिया, एक बात कहे का रहा। हाँ सासू अम्मा। अरे पतोहिया, हम का कहित रहन कि संझा तई जौन है कि फरा वरा बनाई लेती, थोड़ा खाए का मन रहा है। अच्छा सासू मम्मी, ठीक है, बनाई लेबे दाल वाली। अरे वो सब डिब्बा में ही हम धरे तैयारी कर दीना है। और चाउर और पीस ले, धोए धरे हैं चाउर झोरा में ही। जा, जात वही ठऊ गाड़ा बरंदा में ही पीस ले जाए। अरे सासू अम्मा, पीसे के परी का? थकी गए ना, हम कही रहन थोड़ा आराम कर लेत, लेकिन चला कौनो बात नहीं ना। अरे ए पतोहिया, जौने रोज से तू है आई है, समझे तोरे हाथे के हमका बहुत नीक लागत बनावा। इतना अच्छा तो आज तक का हमार बिटिया नहीं बनाई खवाइसी हमका, यही खातिन कही तो बनाई दे। अरे सासू मम्मी, कौनो बात नहीं, हमरे हाथे का आपका बहुत अच्छा लागत ना, तो हम जरूर बनाए खवउबे। अब हमार सासू मम्मी इतनी तारीफ करती, इतनी तारीफ तो आज तक का हमारी अम्मा नहीं करी। हम जाए तो यही लग गए, यही लग गए पीसी डारी जाए चाउर। अब हमार सासू मम्मी इतनी तारीफ करती, इतनी तो हमार अम्मा नहीं करीनी। अब तो बनाए खवाइन का परी। चला, चली तो गई है। अब लगाई अपने बिटिया का फोन। घंटीवा तो जात है, उठौता ही नहीं ना। आवे दिया फोन, हम ना उठौबै। अब महतरिया का जानी परी। हम उठौबै न करब। ला उठाइन ले, नहीं खपड़ी चटेन रही हैं। हेलो, क्या मरी जाते हैं? जब तो तोहरे हियाँ रहे तब तो कहतू रही जा, हियाँ से तोहार कौनो काम ही नहीं ना। अब भौजाई को लइका चाटा ना, बिटिया कैसे याद आई गई? अरे बच्ची, सुन तो हमारी बात पहिले। का बात है सुनी? अरे तो नहीं जानती, अरे तोरी भौजी के जतने तारीफ करबे तबहिन तो हमरे हाथे में कंट्रोल में रही। तोइका कुछ पता है? आय? यही भी जब तक कहबे ना, जब तक वह प्यार दुलार से ना तो वह चीज सामान दई, और ना तो जौन है कि हमका अच्छा अच्छा बनाए के खवाई, और ना तो तोर मेहमानी करी। आ जौने रोज कर्री धरबे, वहिन रोज वह सब खतम कर दई मेहमानी, मेहमानी तोरी। हाँ, हमहू का जौन सासू मम्मी, सासू मम्मी जौन कही, जौन बनवाई तो जौन खाई था आराम से बैठ के, उ करे के पउबे। तो का करी हम, इमा हमारा कौन फायदा? अरे बिटिया, फायदा काहे नहीं? तो एक बार हियाँ तो आ, तोरी खातिन फरा बनवाए रहे ना, तोरी फेवरेट है। हियाँ आ, फिर देखो बहिन, तोई का बहिन, खाली बस थोड़ा तोरी वही के सामने बुराई कर दिया तो, तो बुरा न मानिसु। फिर देखो तोई का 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 वह दिया दिया था। मार गल वही का एकदम समझो, एकदम आसमान में चढ़ाए दे तो तना तारीफ करके। और वही का बैलंडी का का पता, वही का समझे में नहीं आवत है। वही का यहाँ लागत कि हमारे सासू मम्मी बड़ा प्यार करती हैं। अरे अम्मा सही कहे, हम तो जानी हमारी अम्मा हमका मुहाबे छोड़ दिहिसी, अब माया दुलार नहीं करता ई खातिन। अरे बिटिया, तोहू हमरे बिटिया से बढ़ के कुछ है? चला फिर अम्मा, हम यही लग गया ना, इधर बैग पैक करके, हमका फरा हमार फेवरेट बनवाए रही तो। ठीक है बहिनी, आ जाओ। अरे वाह, हमारी महतारी बड़ा दिमाग लगाए, हम तो जानी हमका मुहाबे छोड़ दिहिस। जल्दी से तहरीवा खाई लई, निखरी चली हम। हाथ गोड़ तमार पिरात है, आज सैगल ले कपड़ा धोए डारा सबेरा में, अतना काम करा मा छुट्टी नहीं मिली। लेकिन चला सासू अम्मा कहिन त फरम त बड़ी मेहनत लागत बनावे में। बच्ची बताई, सबेरा में सबेरा हमारी पतवाह से झकझोर होई गई। एक बात बताई बच्ची सुंदरा बहिनी, ई पतवाहें जतनी है ना, एक्को पतवाह नीकी नहीं होती, चाहे जतना बिन चुन के हेर ढूंढ के लाओ। ए बहिनी, अइसा ना कहा, हमारी पतवाह तो लाखों में एक है। हाँ, हम तो कही भगवान सात जनम में हमका यहै पतवाह दिए। बहुत अच्छी हमार पतवाह, बहुत अच्छी। समझो एकदम हथेली पे हमका राखत है। सासू मम्मी हमार तारीफ करे में नहीं थकती। अरे अउ का पतोहिया, तारीफ करे में थके काहे, जब मनई एतना अच्छा रहा तो हइये है तो तारीफ करे लायक। अब यह लगाइ लिया बहिनी, सबेरवा हमार पतोहिया एतना काम धंधा करिस, मगर हम कहा फरा बनाइ लिया, जाओ जाँते में पीस लिया, जाओ चौरे क आटा। लेकिन बहिनी चाहे थकी रहे हुए, एको बार मिनहा नहीं करिस, लगाइ लिया कतनी अच्छी सुधरी। अरे बहिनी, तुम अपनी पतवाह के बात करत हो, हम अपनी पतवाह के बताई कि कहि दई कि फरा बनाइ लियो, तो वही के यस का चुन्ना लागत कि पूछो ना फरा के नाम पर, कही कोरा चाहे 4 घंटा, हम ना बनउबै अरा फरा। मर जाल कौनो चीज, दाली पूड़ी बनवाइ लियो कि बरा बनवाइ लियो कि फरा बनवाइ लियो कि कचौड़ी बनवाइ लियो कि कढ़ी बनवाइ लियो, मर जाल कुछ बनाए खवाइ दिए हमका। खाली सिर्फ वही दाल भात उसोवे जानत है। अब किता वही रोटी और बहुत ज्यादा आलू का सब्जी और खिचड़ी, यही के अलावा वही का नहीं आवत कुछ। अरे दीदी आइ गई, सासू मम्मी। दीदी नमस्ते। नमस्ते भौजी। का करी भौजी, हम कहा नैहर आए, आई तब ना, लेकिन यहाँ मनई पूछत है, तोहारी नंदोय पूछती काहे गुस्सा के भागी, यही खातिर हम सोचा चलो घूम आई दो चार दिन का अपन, नहीं तो केहू का सोची। नैहर आए जनतू है भौजी, छोड़ा नहीं छोड़ा जात है, जितना लड़ाई भिड़ाई महतारी से होइ जाए। अरे अउ का दीदी, हम तो खुदे कहत रहन तोहार घर आए, ई भी तो रिसिया के ना जा, मइका आए, अपन चली आई, ठीक है। आओ देखो फरा बनावा, खाओ आए। यहाँ तो खाए हम अउबे भाई ना। का कहे दीदी? कुछ नहीं कहा भौजी। अरे हमारी बिटिया आइ गए, ला भाई हमरी बिटिया खातिन फरा वरा खवाइ दे। देख तोहर भौजी अतने नीक नीक फरा बनाइस, अतने नीक ते तोहिका बनावे ना आवत होइहैं। अरे नहीं सासू मम्मी, हमार तारीफ न करा कर, हरदम हरदम करा कर तू। अबहिन दीदी फिर गुस्साइ जइहैं। हाँ, हमार तारीफ वारीफ न करा करो। समझदार है जाना हमरी भौजी बहुत। ओ का है ना भौजी, हम अपने आगे केहू के तारीफ नहीं सुनि पाइत है। अरे का मजाक करत रे बिटिया, हम तो कही हमार बिटिया अउबे न करी, गुस्सा के चली गई। आई तो काहे ना महतारिया, हियाँ तो सब कुछ हमार है नैहरियन से। हे भौजी, ई जौन मांग टीका पहिने है, ई अब की नहाते तो हमका दई देतू, तई नेवतावा खाए आई त। अरे काहे ना दे दे, हमारी पतोहिया तनी अच्छी है, तनी अच्छी है कि कब मना करी। आखिर तो वही के नंद आही, नेवता का एकदम से दे दे पतोहिया हमार पहिरे खातिन तोही का। हाँ, हाँ, नंदरानी काहे नहीं, लइ लिहो। ई का है ना, हमारी नानी दिहिन ना है, निशानी है, नानी के रे मांग टीका पहिरे हैं ना। कौनो बात नहीं, लेकिन रही तो हमरे घर ही में समझा, जैसे हमरे लगे, जैसे हमरी नंद के लगे। बताओ भला, एक ई हमें तौन अपनी नंद कहिया मांग टीका तक का दिए का, जौन है बोल दिहिन हाँ लइ लिहो। एक हमारी पतवा मर जाला, हमारी बिटिया कहिया फाट धोती दइ दिए। ई पतोहियन मइहाँ, हमरी पतोहियन मइहाँ बहुत अंतर, जमीन आसमान का। तबे तो हम कहा बहिनी, हमार पतोहिया ऐसी नहीं न बुराई करे ला के एको कामे नहीं करत। अरे सासू मम्मी, फिर तारीफ पर तारीफ, तारीफ पर तारीफ करा कर, तू ज्यादा तारीफ ना करा करा हमारी। हमारी बिटिया बताओ, 2-3 महीना होइ गई आवे के तो नावे नहीं लिया था, ना तो जाओ ना फोन करे। इतना बताओ ससुराल का सर पर उठाई लिहिस, आज फोन करके हाल चाल लई त भला। अरे कहाँ गए हो? कहाँ आए? अरे बिटिया का आने वाने ना जइहा, 2-3 महीना होइ गई ना तो हमार बिटिया कब्बो कब्बो सही से फोन कर दिए, नहीं तो वो फोन करे के नामो नहीं लिया था, तना हमारी ससुरिया मइहाँ व्यस्त बिजी होइ गई। अरे तो बात कई नहीं लिया तू बिटिया से पानी। अब का करी बात कई के जौन है कि वह का जानी काहे जब फोन करे जब कि हम अम्मा वो धरो फोन, हम व्यस्त हैं, हम बात नहीं कर सकी, हम बहुत व्यस्त हैं। हले फोन मिला के देखो। जाता है घंटीवा। हेलो। हेलो, हाँ अम्मा। अरे बिटिया, अपनी महतारी का भूली गयू? हियाँ रहतू रही तो याद ही है तुमका, 10-10, 11-11 बजे तक का सोए के नहीं उठतू रही। अतना बिजी होइ गई हुआ कि बातें नहीं करतू अपनी महतारी से। 2-3 महीना होइ गई, दामाद बाबू से कह देतू, जौन है पठाई जाती आए। अरे नहीं अम्मा, जौन है कि हम अउबे अउबे ना, हमका बड़ी जिम्मेदारी है। हमार सासू मम्मी इतनी तारीफ करती, इतनी तारीफ करती, एकदम मन खुश होइ जात है। इतनी तारीफ तो तुम नहीं करे आज तक का हम कौनो काम धंधा करित रहन तब। अच्छा? हाँ रे अम्मा, ए अम्मा, पता है, हमार नंदा रानी बड़ी अच्छी है, कतने प्यार से कहती रही काल के हमका ना भौजी जौन है कि मांग टीका दइ दियो, जौन है कि हमका नेवता खाए जाए, कतनी अच्छी हमार नंद है, हम दइ दी ना, जौन नानी दिहिन ना है बियाहे में। अरे या बैलाना, वही तुम्हारी सास और तुम्हारी नंद मिलके तुमका बनाए रही बेवकूफ, समझ गई हो? तारीफ पर तारीफ तुम्हारी सास करती हैं, तुम्हारी नंद ही खातिर आए के बैठी, तुमका बनाए हैं सब बेवकूफ। खाली काम के नौकर हो, काम के नौकर, और कुछ नहीं। बस तारीफ कर देती तिनिक भर, तुम वहीं फूल के कुप्पा हुई जातू। समझदारी से काम लियो, नहीं तो इतना तुम जौन है कि कबो नैहरे ना आए पाई हो, इतना बिजी हो। हाँ रे अम्मा, यह तो बात तो सही कहे। हम इतना जिम्मेदारी हियाँ समझे लागेन कि हमका नैहरे जाए के हम सोचते ही नहीं कबो। आ नहीं तो हुआँ नैहरे में रहित रहन कि हाँ 10-11 बजे सोए के उठित रहन। ठीक है तो नहीं कहत अम्मा, कहूँ हम तो जानी हमार सास हमका मोहात है, हमार तारीफ करत, बड़ाई करत, कहूँ अस तो ना हुए कि दोनों महतारी बिटिया मिलके हमका बेवकूफ बनौती हुए। अरे तुमका सब बेवकूफ है बनाए रही, तारीफ नहीं तुरूफ को करी। तुम एक बार सोच समझ के देखो, एक दिन काम ना करो, खुदे पता चली जाई। हे अम्मा, सही कहत हा, फोन रखो, अब परीक्षा लिए का समय आ गवा। तोहिका पता है अम्मा, हमार नंद गुस्साए के चली गए रहे, आए के फिर बैठी है, कहत अब महीना खांड तो रहबे करब, लेकिन काम नहीं करत कुछ, लेकिन तारीफन के पुल हमार सास बांधे रहत, हम इनसे काम करावत है। अरे तोरी सासे बोलाइस होई कि आजा तोरी सेवा करवाई। ठीक है कहे रे अम्मा, जे एक दो दिन काम छोड़ दे, अपने अपने हाथे करत जाए तो खुदे भाग ठाड़ी ले आए। हम सबके नौकर आइन बता, पूरे घर भरन का कपड़ा लत्ता धोई, पूरा काम धंधा करी और सोच ले अम्मा, आइटम प आइटम, आइटम प आइटम, यह बनाई दियो, वह बनाई दियो, इतना बनवौती कि पूछो ना, हमका बैठे क फुर्सत ही नहीं। हे बिटिया, तोरे बाप का हम आने पठौबे चली आइस, ठीक है ना? बहुत नौकरशाही कर ली सबके। अरे नाही अम्मा, पहिले नंदरानी का हम देखी, पहिले इनके परीक्षा लई सास के दुई जनिन के। फोन रखा अच्छा, हमहू का लागत हमार सास नंद हमका बेवकूफ बनावत है। देखी तो जाए भला दुई जनी का करती हैं। बतावा भला, इतनी आइटम प आइटम, आइटम प आइटम रोज बनाए बनाए छुट्टी नहीं ना। महतरिया अच्छा बेवकूफ बनाए भौजाई कहिया, उ तो यही जानत कि माँ हमार तारीफन के पुल बांधा करती। अरे बिटिया, नौकरानी घर मा समझा जुटी है, तो खाली आर्डर पर आर्डर जमाए रहा का तोहिका खाए का। ससुरे मइहाँ वैसे तोहिका ज्यादा खाए वाए का मिलत नहीं ना, मेहनत तोहिका करे के परत, तो आलस मइहाँ बनावत नहीं न। जतने आइटम है यहाँ, सब एक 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 दिन बनवाए बनवाए सब समझो खाए ले। हाँ, तब्बे अब की जाइस अपने ससुरिया। अरे अम्मा, यही खातिन तो जब तो फोन करी हम तुरंते भागी आए ना। भौजाई का का पता कि हमार महतारी फोन करके बोलाइस। भौजाई तो बेचारी यहाँ भेल से जानत कि चलो जौन है नंदरानी अपने मन से आई हवे। अरे अपने बिटिया का ना बलौबे, का दूसरे के बलौबे? आ तो यह ना कबो सोचिस कि भौजाई आ गए तो हमका हमार महतारी मोहात नहीं। अरे तो हमका पहिले तोरे जौन है कि बचपन का याद ही, आ बचपन का मया पीरा समझो, बहिनों तक का वहाँ है, बड़े तक का है, हमार कोख के जन्मी है, बिटिया है, हमार मोहाबै न तोहिका। अरे वह ससुरी आज का चली आए, वही का तारीफ तो खाली बस ऐसे न करी था, समझ गए बिटिया, कि जौने बस वह काम धंधा करत रहा, फूल के वही कुप्पा रहा है। दादा रे दादा, हमार महतारी सहिन में कहत रही कि दूनो महतारी बिटिया मिलके बेवकूफ बनाए रही। अब समझ में आई बात। बताओ भला ई हमका नौकरानी बनावे आई, हियाँ बैठ के खाए आई आइटम पर आइटम। बता बिटिया, आज संझा का खइहे? हे अम्मा, न होते तो जौन है कि खटाई बनवाई लेती मीठ कइवा वाली, और जौन है कि दाली के पूड़ी बनवाई लेती। अम्मा यही तना सेवा करावत रही है, तब की महीना का, अब की 2 महीना हम बिताए के जाब। अपने मनसवा से कही आन के हमार नई नई भौजाई है, हम जाई जा सेवा करावे। अरे बिटिया, 2 का 4 महीना रहो, कौन टेंशन है? हाँ, हियाँ कौन हमका काम करे की तोहिका काम करे का? नौकरानी लागी नहीं घर मा। देख, अब हम पतोहिया के बोलाई थे, तोरी खातिर दाली फुलवाए कि दाली का पूड़ी बनवाई थे। ठीक है अम्मा। पतोहिया रे! का है सासू मम्मी? हे पतोहिया, आ तोरी नंद कहिया दाली का पूड़ी खाए का मन है, अब बनाए दे, जय रोज है जे रोज नहीं तोहिका तो पता ही है कि नंदरानी तोरी गुस्साए जइहें तो फिर अइहें ना। हाँ, कहो चली नहीं आई समझाओ। ठीक है सासू मम्मी, ऐसा दाली का पूड़ी खवाउबे कि आपो लोग बढ़िया याद रखिहो, बहुत टेस्टी टेस्टी बनाउबे। अरे हमार पतोहिया, हमार पतोहिया का खाना तो 5 स्टार होटल फेल है, इतना बढ़िया बनावत कि जिंदगी में हमारी बिटिया इतना अच्छा खाना नहीं बनाइस। बांध लिया बूढ़ा तारीफन के पुल, हमका तो पता हमका झारे पर चढ़ावे में हो। देख है बिटिया, तुरंत ही गए इंतजाम कराई। अरे अम्मा, बढ़िया जाल में फंसाया है। दिमाग नहीं ना हमारे। अरे अम्मा, एक बात बता, ये भैया का कुली पता है कि नहीं कि भौजाई का तो बढ़िया आराम से फंसाए परी है? हाँ, अच्छे से सेवा करावत है। अरे तोरे भैया का का पता ई सब, वो तो चला जा ड्यूटी पर। अब भैया तो चाहता है कि हमारे अम्मा का सेवा करें। और का, भैया का चाही का कि हम महतरिया का सेवा ना करें? आज तो इनका ऐसा हम खौबे पराठा, हाँ, पूड़ी की आज जौन है कि बतावत ना बनी। सासू मम्मी, ओ नंदरानी, आ जा, दाली के पूड़ी बनी गई, मीठ कइवा वाली चटनी बनाई दी ना। बड़ी जल्दी आ गई, दांत चियारा था। अरे हम जानित रहन हमारे पतोहिया का बड़ी ध्यान नहीं लागत बनावे में। मिनटा में खाना बनावत मशीन की तरह झटपट। हमारे पतोहिया के मुकाबले क्यों नहीं ना ये गाँव में यहाँ पूरे। बांध लिया बूढ़ा तारीफन को पुल जतने बांधे खुआए बा, पता चलिन जाई। बैठा सासू मम्मी। सासू मम्मी की तई नंदरानी की तई बड़े प्यार से बनावा दाली के पूड़ी। हम कहा बिचरिया हो जाओ ना है कि यही खातिर तो आई कि नीक नीक भौजाई खवाई दे बनाए के, तो हम कहा ला बनाई रही, झटपट बनावा। अरे भौजी बनावे कौना हुआ अकरास थोरे या, तुमसे नीक हम बनाए लेइत है। हम का कुछ बनाए नहीं पाई? दाली का पूड़ी पराठा और आलू का पराठा पूड़ी, सब कुछ कचौड़ी, पूछो अम्मा से, तुमसे नीक बना लेइत है। लेकिन वही है ना कि हम कहा चलो नई नई आई है तो तुमहू के तो बनाए के खवावे के चाही। आए नहीं है कहियो कि नंदरानी हमरे हाथे कुछ खाती नहीं कब्बो। हाँ, वो तो है, ये सही कहे। ला पतोहिया, ला फिर ब्यार ना लगा, ला जल्दी जल्दी खाई। हाँ रे सासू मम्मी, हाँ, पहले नंदरानी गरम गरम जौन है कि दाली के पूड़ी सेंक के दे रहन, बस ही, फिर तुमका बाद में दे रहन गरम गरम, पहले इनका तो दे दई। हले नंदरानी, खाओ गरमा गरम। ई वाले तो जौनी सेंकी रखी रही सब ठंडी होइ गई, तावा पर की उतारी दी ना। चलो भौजी, अब इतना कहतू है तो ला देखी खाए के तुम्हरे हाथे का। अब जौने रोज से आई हो नंदरानी हमरे हाथे का तो खाए रही हो। खातुआ हो ऐसे बुराई कर देतू। अरे दादा दादा, अतनी तीखी मिर्ची कैसे खाई हम? का रे बिटिया, लागत बड़ा नीक बना ही खातिर हमार बिटिया मारी उलरी उलरी फिरा था। हाँ? हमारी पतोहिया इतनी अच्छी है, ये है, इतना नीक खाना बनावत कि तोहू फेल है, इतना बढ़िया खाना बनावत है। हे महतरिया, एक बार तोहू तो खाए के देख लिया तो तारीफन के पुल बांधो। हमका नहीं रुका कि यहाँ से आवे, आवे करावे के, एकदम जहर घोर के दई दीहिन। का कही? नहीं, हमार पतोहिया बहुत अच्छा खाना बनावत रे, ऐसे कैसे जहर घोर के दई दई? अरे खाए तो देखो अम्मा, एक बार हम जौन है दाली का पूड़ी चीख के तो देखो, तब समझ में आवे तोहरे। अब हमका ई घर में 1 मिनट का नहीं रुके, ना हमका सेवा करावे। जाए रहना हम अपने ससुरे, ये बेट का सेवा को कराएगी जहर खाना में। सासू मम्मी, तुमहू का परसी दई पराठा पूड़ी खाए लिए दाली की। अब पता नहीं नंदरानी का तनी जौन है कि कैसे उनका तीखी मिर्ची लाग गए, नहीं तो हम तो बहुत अच्छा खाना बनाई का नहीं सासू मम्मी। तुम तो कहतू है ना कि 5 स्टार होटल फेल हमारी पतोहिया का हाथे का। आ जौन है कि पूरे गांव भरे में ऐसा कहूँ नहीं बनाए पावत खाना। तो सासू मम्मी तो मैं खाबे करी है, लाओ एक थरिया नहीं खा रहे थे। अरे नहीं पतोहिया, हम ना खाबे, हमरे भूख नहीं ना, उ तो बिटिया खातिन बनवाए रहना। अरे नहीं सासू मम्मी, ऐसे कहाँ जाए दियावा, मैं सासू मम्मी का जरूर खवाए के भेजबे, खाई ली तो फिर जाओ। अरे नहीं पतोहिया, रहे दे, आज पेट थोड़ा गड़बड़ा है। का करी, पतोहिया के बुराई तो नहीं कर सकी थे, इतना बड़ाई कर दी ना कि बुराई करे कौनो सवाल नहीं उठा था। पता नहीं नंदरानी कैसे सासू मम्मी करवाए गवा, नहीं हम तो खाना एकदम परफेक्ट ही बनाई थे, तो भाग ली ना अपने ससुरिया। अरे पतोहिया, वो का है ना कि वो अपने आगे बड़ाई, अपने आगे कहू के बड़ाई देखा नहीं चाहत, ही खातिन वो भाग ली इस मारे गुस्सन का। बाकी तोरे अंदर कौनो कमी थोड़े, खाना तो तू बहुत परफेक्ट बनावत, हाँ, 5 star hotel fail, 5 star hotel. भाग ले इठे यस नहीं हमका जबरियन खवाई दे यह जहर वाला खाना। अब का करी, हम बुराई तो नहीं कर सकी थे के, यही के साथ ही रोज रहे का निपटाई का हमका। अब ज्यादा सर पर चढ़ाई ली ना रही का हम। लगत जानबूझ के नौटंकी कर दिस, नहीं माँ बिटिया भाग के ना जाते। ये भी तो नौटंकी न करी तो आज नंदरानी जाबो न करती अपने ससुरे। बहुत हमरे हाथे का आइटम साइटम खाए खातिर चली आई हैं दौड़त, हमसे सेवा करावे आई। बुढ़ंचा झूठ के तारीफ करती। देखे बहिनी होरी, नई नई दुल्हनिन के साथे यहू तना बहुत हाथ ससुरे मइहाँ। सास होरी इतनी तारीफ कर दिया है कि वही मइहाँ पिघली जाती, पिघली सब पतवा है। हाँ, फिर अपना सेवा इतना करई है, अपने मुट्ठी में कर लेती कंट्रोल मइहाँ। लेकिन थोड़ा होशियार रहे के चाहिए आजकल के जमाने मइहाँ। हाँ, मीठ बोलनी सास बहुत रहती है यही तरह। यही के साथ एक बात और भैया बहिनी होरे, आप लोगन के यहाँ पराठा पूड़ी खाए के होए तो हम बहुत अच्छे बनाई थे, आप लोग हमें हाथ का खाए के होए जरूर आवत जाए हमारे घरे। दूसरी बात यह है कि आप लोगन के यहाँ दाली पराठा पसंद आवत कि आलू पराठा पसंद आवत कि मूली पराठा कि गोभी पराठा कि सोया मेथी पराठा कि पपीता पराठा, हम सब काहे का आलू पूरी पराठा बनाई थे। आप लोगन का काहे पराठा पूड़ी पसंद आवत, जरूर कमेंट करके बताओ। और ठंडी मौसम में यहाँ सीजन है ये सब पराठा पूड़ी खाए के यहाँ, तो आप लोग भी भाई स्वस्थ रहा करें, ये सब खाए खाए अच्छे से खावा करें। बहुत सारा प्रोटीन इमा मिलत है। आए तो भाई भैया बहिनी होरे दिया जाए इजाजत। दूसरी बात यह है कि हमें चैनल का दिव्या आरबीएल नाम है, तो जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए तो चैनल का हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि जरूर सब्सक्राइब कर लिए और वीडियो देखा देखा तो आप लोग लाइक जरूर कर दिन करो, ठीक है। और अपने सारे रिश्तेदारन में यह वीडियो का जरूर भेज दिन करो, हैं, शेयर कर दिन करो व्हाट्सएप पे यहाँ। और दूसरी बात यह है कि चैनल का जरूर आप लोग सब्सक्राइब कर लो। सब्सक्राइब नहीं करते, वीडियो बहुत लोग देखा सब्सक्राइब नहीं करत, तो भाई हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि दिव्या आरबीएल चैनल का नाम है, तो चैनल जरूर सब्सक्राइब कर लिए। अब दिया जाए इजाजत यही के साथ भैया बहिनी होरी, आप लोगन का वीडियो कैसी लगी कमेंट करके जरूर बताएं। दिया जाए इजाजत, तब तक के लिए राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय। और हाँ भाई, ठंडी से आप लोग भी बच के रहें और आग वाग जरूर जलावा करें आप लोग। और हम लोग भी जलाई थे आग, तो भाई आग के व्यवस्था